यहीं उतार के चला गवा वो एक मनई, हाँ? कोटा से राशन लइ आए रहे, अब इतना वजन पर कैसे लइ जाई, हाँ? अब बेचू नहीं सके, हाँ? अगर बेच दे तो मोटकी बहुत पिलाटी, का बताई यार, बनवारी कितना दिन खराब होइ गवा बा, हाँ? कौनो मिलतो नहीं हम साइकिल वाले कि उठाए लइ जाई, हाँ? कौनो मिल जाते ना यार साइकिल वाले, गाड़ी वाले तो लाद लइ चले, हाँ? अकेल होइत ना तो चला जाए, लेकिन ई राशन बा ना, का बताई, कौनो दिखात नहीं है। मैं रास्ते से जा रहा था, हो भेलपुरी खा रहा था, नैना लड़ा रहा था, लड़की घुमा रहा था, तुझे मिर्ची लगी तो मैं क्या करूं? अरे कल्लू बेटवा बड़ा खुश है, हाँ? का चाहता है बड़के पप्पा कि रोई हम? नहीं, नहीं, कबो कबो उदास रहा था, आज बड़ा खुश है। जिंदगी में कबो कबो बिना कोनो लड़ाई के खुश होई चाही, समझा? हाँ, अगर हमरे खुश रहे से केहू के करेजा, केहू के छाती फाटत बा, त हम खुश रहब हमेशा। अरे हमार अच्छी बात है कल्लू बेटवा, खुश रहा, हमार जीव जुड़ाए, और का? बड़ा पालिश मारता है, का जरूरी है? का बताई, घरे राशन लिया भाई, आई कमर मोच गई यार, हाँ? अरे चलते रखवाई देते यार। हम जात रहे चुलबुल के दुकान पे चाह पिए, तई हमार सर दर्द करत बा। हाँ। अरे चल घरे, चाह पियाए दे, तोर बड़की माई के बनाए होई, समझे? चाय? तोहरे घरे? तोहका खुदे नहीं मिला तो हमका बरे लिया चलता, हाँ? मार खवैया है का? बड़का आया। हम जात है चुलबुल के दुकाने पे पी ले बढ़िया मजा एकदम, आ समोसा खाए ले भाई। हाँ। पैसा बा तोरे लगे? पैसा तो नाही बा, लेकिन तोहार नाम बताई देब, या हमार नाम बताई देब, चल जाए, उधार चलत है। हाँ, कौनो न कौनो मुल्ला फंसिन जाई, और का? पिए के बाद मुल्ला फंसाइन लेबे, ऐसा ऐसा, बस काम होइ जाई, और का? अरे कल्लू बेटवा, बाहर के चाय ना पिए चाहे, चला घरे हम चाय पियाई दे बढ़िया से, हाँ, दूधे वाला, और नहीं तो का, चला। हमका तो विश्वास नहीं होत बाटे, हम जाते चुलबुल के दुकानी पे, नहीं हम जाबे। अरे यार, है ये गठरिया छिदाए के लई चलता घरवा हमरे, धई देता, चाह पियाए, पकौड़े खियाए, तो और का? हाँ, और का? चला, चला यार, अरे तनी हमरो बतिया मान ले कल्लू बेटवा। ठीक बा, इतना रिक्वेस्ट करत हा तो चला, और का? अरे बाप रे बाप, का है बड़के पप्पा, पाथर उथर भरे हा का? हाँ? अरे नहीं यार, एक 5 किलो राशन मिला रहन। 5 किलो राशन? तीन मनई यहाँ, 5 किलो राशन कैसे? हाँ, यही तो हमका कुछ और लागत बाटे। चल भैया, चल जल्दी। अब देखा, हम गदहा या भैंसा बरधा नाई है, लाद दे, अब पीछे से पेला सोटा ही सोटा, दहिना बहु, दहिना बहु, चल जल्दी, समझा कि नहीं? हाँ, एक तो ऐसे मुड़ी दबान बाटे, हाँ, अब वहीं गाँव देश जे देखी ना, ये धुतकारी, अपना सयान होके पीछे जाता है, लड़कियों के ऊपर बोझा लादे हैं। बस, बस भैया, रख दे। बस, बस बड़के पापा, बहुत होइ गया। बस फटाफट चाह पियावा, हम चली। अरे बस अबहीं ले आए यार, अबहीं मोटकी के बोले थी। हाँ, हाँ, और नहीं तो का, हमार कहना माना था, अबहीं बनाई थी। अरे बाप रे बाप, काहे थरिया लोटा पटकात बाटे? अरे बाप रे बाप, कल्लू बेटवा, हाँ, ये हमरे घर में ई हाल बा, बतावा। का हाल बा? बतावा ना, कहाँ तनी चाय पी ले, कल्लू भैया आई बा, कल्लू बेटवा आई बाटे, यहाँ तनी मेहनत करे से, हाँ, तो दूधे ही फाट गवा। हमका तो ऐसा लगा कोई सौट तोहर फाट गवा। एक मजाक करे के टाइम नहीं बा, समझे? हाँ, ऐसा थोड़ी होता। अरे कौनो बात नहीं, काली चाह बनाई दे। यही बात है। अरे, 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 अरे। पता नहीं का होत बाटे, हाँ? हमका लगत नौटंकी तो नहीं करता है, हाँ? मूड पिरात बाटे ये चाय पिए बरे, हाँ? हे भगवान, चाय मिले कि ना मिली आज? ऐसा थोड़ी होता। का बा, बड़के पापा काली करिया ही चाहिए पियाई देता, हाँ? अरे यार, तनिको वो लाज शरम नहीं बा ये मोटकी के, हाँ? बतावा ना। अरे दूध फट गया तो कौनो बात ना बा, चाह, चीनी, चाय पत्ती, हाँ, ई सब तो रखे चाहिए ना, हाँ। अब कई दिन के खत्म बाटे, रोज हम बाजारे जाते ही फूलपुर, हाँ, एक आखर कह दिए होता ही, चाय पत्ती ले आवा, चीनी ले आवा, खत्म भई बा। हमका का पता, हम रसोइया थोड़ी आवत जाते ही, हाँ। तहीं बताओ कल्लू बेटवा, हम रसोइया थोड़ी जाते ही जौन हमका पता रहे। लेकिन बड़के पप्पा खानवा तो तोहई बनावत है, बर्तनवा तो तोहई माजत है, चूल्हवा तो तोहई पोतत है, आ सबके घर भर के खानवा तोहई बनावत है, लुगा धोती बड़की माई तोहई पछारत है, तो तोहका नहीं पता होई? अरे बाप रे बाप, ई कहाँ पोल खोलत बा? कुछ गड़बड़ करे के पड़ी यहाँ। देखा बेटवा कल्लू, जौन होइ गया तो होइ गया, घरे में के चाहे बहुत बा, हाँ। अब बात तो नहीं, कहूँ दूसरा दिन, हाँ, तोहका हम चाय पिया दे भाई, हाँ, अब दिमाग खराब बा। ऐसा है बड़के पापा, हाँ, बड़वार कटोरा होई, दे गोहूँ या चाउर, हम लइ जाते हैं चुलबुल के दुकान पे, हाँ, वो लेत हैं, चीनी, चाय पत्ती, अदरक, दूध, सब लइके आवत हैं, हाँ, और नहीं तो का, दे बस गोहूँ दे बस, बस भर के, एक बार देखा तही। अरे, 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 लगा, फिर पे लगा का कि ऐसे चूतिया बनावत है हमका। ऐसे थोड़ी होता है, बतावा, हम केहू के इतना प्रेम से लइ आए हैं। का भा बड़के पापा? भवा का यार, कहत बाटे मोटकी कि जवन चीज आइ गवा हमरे अंदर, हाँ, घर के अंदर, उ बहरे न जाई। चाउर गेहूँ जवन चीज आइ गा, बिकाई ना बिकाई, हाँ, अपने पैसा से जा लइ आवा। अब भैया हमरे भूख लाग बाटे, चलते हैं खाना पानी खाए, तू जा भैया, अब हम तोहका कबो मिलब दुकानी पे तो चाह पानी करवाई देबे। हाँ, ठीक बा, जात ही, समझे रहे। लागत है ना, हमार बड़के पापा जानबूझ के करे हैं। हाँ, पहले ऐसे नहीं रहन, पता नहीं कैसे होइ गएन। हाँ, इनका सबक सिखावे के पड़ी, हमरे पास जुगाड़ है। हाँ, और नहीं तो का, बस सोच लिए ही। हाँ, अरे बड़के पप्पा, का होत बा हो? कौन है बे? अरे कल्लू, का हो बेटवा, आवा आवा। और का हाल चाल बा? सब बढ़िया बा। एक ठो खुशखबरी दे आए रहे। अब तोर बियाह होइ गया का? ए, ई सब नाही, बात ये क्या है ना, वो हमरे मम्मी पापा के नर्सरी है। अच्छा। हाँ, तो आया शाम के। हाँ, पनीर है, पूड़ी है, रसगुल्ला है, हाँ, बस और का, रसगुल्ला है, मिठाई है, खीर है, पूड़ी है, हलवा है, बस जम के खाए के बा। अरे भैया, बताए रहे हम सुबेरे से आई जाबे। नहीं नहीं, खाली खाए के जून आवा, बस करे बर सब मनई रखे ही, हाँ, और कुछ नहीं बा। हम चलत ही, इंतजाम करे के बाटे भाई। अरे वाह, हम एका चाह बरे नहीं पूछे, और ई इतना बढ़िया लड़का बाटे कि बतावा, हमका पहले से दे, बहुत निक बाटे हमार कल्लू, और नहीं तो का। ए, सुनत आ रे मोटकी, अरे मोटकी, खाना वाना जिन बनाए हमारे हिस्सा। हाँ, हम साँझे के नेवता जावे, चलते आज मूला उला खा के सारे के बढ़िया से पेट सफा करे रहा भाई। हाँ, देखा था पनीर के सब्जी, कचौड़ी, पूड़ी, रायता, चटनी, और तो और, और तो का बताए यार, रसगुल्ला, सब कुछ बाटे। हाँ, नर्सरी में करे। अरे नर्सरी नाहीं, सरवा पढ़े लिखे नाहीं बाटे चूतिया, ओका अनहर नर्सरी कहा थे। हाँ, वही वही। चली देखी। अरे हई देखा गरमिया छोड़ाई देता पानी। अरे कल्लू बेटवा। हाँ बड़के पापा, बोला, कौनो काम जरूरी? अरे यार, तोहे तो नेवता दे रहे हैं। हाँ, आज हम आवे बरे। अरे बड़के पापा, हम तो भुलाएंगे। अरे यार, वो तो शाम के आए, बहने कहाँ पहुँचे आया? अरे का भवा? अरे अबे इंतजाम पाती करे के बाद जाते ही बाजारे पनीर उनीर लिया हुआ, जा वहीं बाद में आया। अच्छा अच्छा, ठीक बा। का बताई, सबेरे से भूख लाग बाटे, भूखा है। आई कहा से 2 घंटा बाद आवा। हाँ, अरे यार, कह रहा है तो नहीं होत बाटे, जात ही फिर। अरे कल्लू बेटवा, का हाल चाल बा? बहुत ही बड़के पापा, रुका रहा। अरे का हो गया, बन गया? अरे बनत बाटे, वो का है ना, काजू, बादाम, किशमिश, छुहारा, ये सब भुलाइ गए रहे। हाँ, का है वो खीरिया में डाले पड़े। हाँ, तो जा आधा घंटा बाद आया, तब बने। हाँ, तब खावा जाए बढ़िया से। जाते हम बाजारे। ए बाप रे बाप, इतना तेज भूख लाग बाटे और ये कहत बाटे आधा घंटा बाद। अरे बाप रे बाप, पेट इतना तेज लौड़ियात बाटे भूख के मारा, कुछ पूछा ना। हाँ, ये आधा घंटा बितावत बाटे। हाँ, खियाए के ना खियाए, हमका भरोसा नहीं बाटे, अब भरोसा टूट गवा बा। चलत है एक बार और बस पूछ ले बस। हाँ। अरे कल्लू बेटवा, ए भैया, ए करेजा, कहाँ है यार? का बा बड़के पापा, काहे मेरे दुआर खनर के धरे है? कौनो जरूरी काम है का? जरूरी काम? अरे यार, कब से भूख लाग बा, कहे रहा कि 2 घंटा बाद आवा, फिर आधा घंटा बाद आवा, हाँ? खाई बरे बुलाए रहे आज। अरे बड़के पापा, तू देर कइ दिया। अरे पहले आवे चाहत रहन ना, हाँ? अरे सब बना रहन, मजे के मनई खाएन, बहुत मनई खाएन। और खाए ना सब चलउ गए, आ जवन रहन बर्तन मान धोइ दिया, जेकर बर्तन रहन कराही कराहा, गैस चूल्हा ताई तक, हाँ, ईंटा ऊंटा सब हटाए के लीप पोत कइ दिया। कहाँ रहे अबे तक? हमका चूतिया बनावत है, हाँ? जब नाहीं खियावे के रहन तो हमका काहे दौड़वाए है, हाँ? सुबेरे से हम भूखा है, हाँ? सही कहा, सही, जब टाइम पे नाहीं आया तो हम का करी? नाहीं, नाहीं, जानबूझ के तो ऐसे करत है। हमार नाम है बनवारी, हम ही सब पे भारी। हाँ, हम सब बूझी थी, समझे कि नाहीं? अरे का बूझत है, काहे पर गुस्सात है? गुस्साए वाली बातें ऐसे आए, तोका खियावे के नाहीं रहन, खाली हमका चूतिया बनावत रहे बस, और का दौड़ावत रहे, हाँ? ऐसे होत का? ये अच्छी बात नहीं आए, समझे कि ना? एकर हम बदला लेब। अच्छा, ई हम गलत करे है, जौन तू वहाँ दिन इतना बड़ा बोझा हमका ले गया चाय पियावे बरे, हाँ? चाय पियावे बरे ले गया है, फिर वहाँ कहा कि दूध फाट गया, चीनी चाय पत्ती ना है, फलाना है, ढिम्पा है, चूतिया बनाया, हाँ? अब बतावा। अच्छा, तो तब ओकर बदला लेत है। अरे चाय चीनी पत्ती सही में खत्म हो गया रही है, मोटकी नहीं बताए तो हमका, तो हम का करी? हम सब जाने थे, जेकर घरे में खुद न चले, ओको बहरे वाले के बुला के ले जाए चाय पियावे बरे, हाँ? जे खुद चूल्हा पोताई, खाना बनावे, बर्तन धोवे, लुगा धोवे, हाँ, सब काम करे, अउ कहत बाटे कि चीनी खत्म हो गया, हमका पता नहीं बाटे। जब खाना तू बनावत है तो तोका नहीं पता होए चाहे का का घटा बाटे। चूतिया बनावत है हमका, हम चूतिया है का? सुन ले कलुआ, बनवारी से दुश्मनी भारी पड़ी। हाँ, सस्ती चीज के शौक हम नहीं रखित बड़के पापा, समझे कि नहीं? बनवारी भूलिहीं ना। हम भुलऊ ना देबइ। हाँ, हमार नाम है कल्लू। हम सूद समेत ब्याज सहित वापस करी थी, समझे कि नाहीं? ठीक है, जात ही हम। नहीं रुका, पनीर पूड़ी बनवाई थी फिर से, खाए ले तो जा। जीव जरा जिन, नहीं ठीक होई ना। भैया, अरे जयराम, गरीब के कबहूँ सतावे ना चाहिए। ये हैं हमार बड़के पप्पा, बतावा, हमहीं के चूतिया बनाए देहन, हमहू कहे ला, जैसे के तैसे मिला।